ए लड़के, हियाँ आवा। का हुआ है भैया? पढ़े लिखे के उमर में ई शीशी बोतल काहे बीनत हा तू? भैया, मजबूरी है तबे बीनत है। अइसन कौन मजबूरी है जौन तू शीशी बोतल बीनत हा? भैया, हम अनाथ हई, हमरे आगे पीछे केहू बा नाय। अरे, परिवार में केहू तो होए। भैया, हम 5 साल के रहेन, तबे हमार मम्मी पापा एक ठी एक्सीडेंट में गुजर गएन। हमारे घरे वाले हमें निकार देहेन है, तब से हम रोडी पे इहे बोतल ओतल बीनी थे साहेब। अच्छा, तू एक काम करा, एका शीशी बोतल फेंका ही, चला हमरे साथे, हम तोका अच्छे से पढ़ाउब लिखाउब, तोका बहुत बड़ा आदमी बनाइ देबे। नाई भैया, रहा दे, हम इही में खुश हई। नाई, तू रखा, चला, बैठे गाड़ी पे, फेंक दे। उतरा, घरे पहुँच गए हैं। आवा। कहाँ बाटू, बहरे आवा। कहाँ बाटू? का हुआ है? देखा के आई हमरे साथे। ई के का उठाए लाई यहाँ? ई तो बहुत गंधात बछी। आजू से अपने घरे रहिहैं। का करे बिदी ये अपने घरे रहिहीं? अगर ये घरे में रहिहैं, हम ना रहब। देखा, ये अनाथ हैं, इनका महतारी बाप एह दुनिया में नाई बाटेन हैं। हमें मिले रास्ता में, इनका लिया आई है। अब इनका हम पढ़ाउब लिखाउब, यहीं रहिहैं। सड़के जिहिन का पउबा अखोर बखोर उठाए लेबे घरे। भौजी, लागत बा भैया के दिमाग काम नाय करत बा, पगलाइ गए। तू सब चाहे जवन बोलत जा, आजू से ही घरे में रहिहैं। तू सब रहा देख रेख करे कि हम देख रेख करब इनकर। जा अंदर जा, जा। चला तो कपड़ा उपड़ा पहनाई। ए भौजी। का हुआ बिट्टी? जाता ही स्कूले। ठीक है, स्कूले जाता हूँ, सवाज के जाऊ। ठीक है। का हो करेजा, कहाँ जात हू? बड़ी जानदार लिपस्टिक लगाए हो तू। हमसे बदतमीजी जिन करत जाबे, जनते ना हम केकरे घरे क ही। तू चाहे जेकरे घरे क होबू, हमार सब कुछ उखाड़ ना पउबू। अरे बकवास जिन कर, एके जल्दी से उठाई ले चल। ए छोड़ा इनका, तोरे सबके शरम ना लागत बा, एक ठी लड़की के छेड़ता है? तोरे सबके घरे में बहिन बिटिया नाई है का? तोरे सबके अगर रच्चो लाज शरम बचा होए ना, तब हियाँ से चला जात जा। जा। आज तू हमार इज्जत बचाइ लिया, हम तोहका केतना गलत समझत रहे। ई तो हमार फर्ज रहन। तू बहुत अच्छा है, हमका तोसे प्यार होइ गयो। तोहका जब हम पहली बार देखे ना, तबे हमका तोसे प्यार होइ गयो। चला, अब घरे चली ने। चला। देखा, अब ऐसे मिलब अच्छा नाहीं लागत है। अब हमसे तू बियाह कइ ले। बियाह त हमहू करे के चाहत ही, बस तोरे भइये के डेरात ही। कैसे उनसे हम बताई? हम्मे भगाए ले चल। अगर तोरे भइया जाने पइहें तो हम्मे जिंदा न छोड़। तोहरे बिना हम जी न पाउब। जी त हमहू न पाउब तोहरे बिना। अरे भाई। का रे, ई का करत है दोनों मिली? भइया हमका प्यार के जाल में फंसावत हैं। का रे, हम तोहे लाचार समझ के सहारा देहे है, तै हमरे साथे अइसन करत है? भइया, हम एक दूसरे से बहुत प्यार करीत है, हमार इनसे शादी कराई दे। नाही भइया, ये झूठ बोलत हैं, हम इनसे प्यार वार नाही करीत। जितना जल्दी हो सके तै हमरे आँखी के सामने सट जाए, भाग यहाँ से। चल बिट्टी।